भैया। हाँ। ई कुल चाहे समकिया तो फटाफट धर उठा तो। एना नो जाइए। इटवा समकिया होता है, पैसो वैसो देबा, साग सब्जी ले एक बार। हाँ, हाँ, धर, धर, साँझ होत बा, घरे जाए एक बार। धर, हम फोन करते ही। हेलो, हाँ भैया, कहाँ बाटा? अरे राजू बाबू, टाइम होइ गवा, देखत हाँ मनइन घरे जाए भी जाए। अब कुछ पैसा वैसे देबा? ठीक बा, जल्दी से आवा। आवत हन। आवत हन? हाँ। ठीक है। भाई, कुल का समकिया दे फटाफट। ठीक है। पैसों व्यवस्था का। का हो मिस्त्री? का बुलाया? अरे हमके भैया टाइम होइ, मनइन जाए के बाटे, मजदूरी देख भैया। मजदूरी ख्याल बा न? कहो राजू, 5 दिन से लपटिया ना, 2 फुट देवाल ना उठी भी है। बात तो सही है। अब मजदूरी तोहका रोज साँझ की चाही। और मनइये कहाँ गए? और मनइये गहन चाय पिए भैया। अच्छा। तो कहो राजू, हमार कमो सहरा चाहे, खाली तोहका पैसो ही दे जाए रोज। राजू देखा एस बा, हमका तू ठीका दे तब। ठीके दे दे? हाँ, जब तोहर नाय सहरा, ठीका दे दे। ठीके दे, कै दिन में कै लेबे? ठीका दे देबे, 2 दिन में पूरी देवलिया खड़ी कराई देब हम। 2 दिन में तू पूरी देवाल खड़ी कर देबे? हाँ, पूरी देवाल खड़ी कराई। 5 दिन में तू 2 फुट ना चाहते आए यहाँ। केतना जांगर होइ जाए तोहरे मनइन के? ना जानता है, ठीका अगर दे देबा ना, तुरंत देखा हाली हाली ठीका पूरा कराए के बाद दूसरे ठीका में ले चल लगाई। क्या बात है सर? अच्छा। हाँ। इहे कारण है कि तोहे सब कबहु नाई आँटत। जानता है, तू सब दूसरे घर दुआर भले बनाई देबा, आपन कबहु न बनाई पेबे। रहबा मड़हाई में। बात तो सही है। जौन जांगर चोरी करता है। बतावा, तू 5 दिन में 2 फुट ना उठाए पाया, 2 दिन में ठीके ले लेबा, पूरा खड़ा कर देबा। ये बड़ी अच्छी बात है। चला ठीक बा, जवन केहन दे दे, बाकी अब ठीके देबा, ठीक अब काम होए अब। चला ठीक बा भाई, तोरे खाता में भेज दे, जब बिहान तू ठीके लाए। वही तू अपन चला भाई, तोरे खाता में भेज देते हैं, चला। अपन खाता गढ़ा में दा, हमका जाए, हम साग सब्जी ले एक बार। चलतन दुकाने पर, यहाँ पर देत ही भैया, वही अरे ज्ञान तोरे खाता गढ़ा में आए तो हम कब तक आशा रखब तोहार? हम चलते, जल्दी आया। मनइन की हाल बा?